अबे छोटुआ। हाँ। उन्हें भैंस तो छोड़ि आवा गए, नहात है। तो पहले हम तुम चलो, ई पर टहल लीन जाए। चलो फिर, और का? ठीक है, और का, चलो टहल लीन जाए। हेलो, का पैसा? अरे काल मिल जाई यार। अरे बिल्कुल पक्का कल मिल जाई। अरे साले कहीं हमने हुआ। उमा काहे लबर लबर करत हो? अबे गिर जाओ, गोड़ हाथ टूट जाए तो का होई जाई? तू मारत काहे? हैं? अरे गिरबे, हमरे गोड़ हाथ टूटी कि तुमरे टूटी? रत्ती भर फोन आएगा तो तुम हुआ लबर लबर, उमा अबे गिर जाओ तो का अरे तो होई? तुमसे का मतलब? जाओ तुम अपन भैंसिया का, हम ना जीते। जाओ। अरे चलो टहरा जाए यार, का करे के, कौन टेंशन हुआ, चलो टहरा घूमा जाए। तुमका का होइगा है? का होइगा है? अरे होई का, का मारा करत हो, तब देखो तब तुम्हरे साथ रहे वाला ना है। तुरंत के तुरंत गिर जात हो यार। चलो ठीक है, और का? अरे बप्पा रे बप्पा, भैया बद्दे पुलिस। अरे बप्पा। भागो भैया, ना तो अब्बे गाड़ा काट डरी है। भागो, भागो, भागो। बप्पा, बप्पा। ओ भैया हो, अरे भैया रुको हो। अरे तुम्हारा चालान निकट बा, रुको, रुको, रुको यार, रुको, अरे यार। अरे साले के हम हैं हेराए गए हैं, तुम सब भाग रहे हो यार, साले के हैं। अरे रुकी हो यार, रुकी जाओ भैया, रुकी जाओ यार। अबे छोटुआ, अब मने छुट्टी मिला, अब ये पुलिस वाला मिल जा तो गांड काट डारत। हाँ, गांड का पूरी चमड़ा उकेल दे, चमड़ा उकेल के धई दे तू हुआ। अरे मार ना, हम हमहूँ दौड़ित रहा है। अरे भैया। काय, काय, काय साहब, काय? काय साहब? तुम सब मने भागत काहे देख के रहो, हमका बताओ, हैं? साहब, हम लोग चोर वोर ना है, हम लोग के चालान ना न काटो। अरे, चोर तुमसे को कहा था? अरे यार, हम खुद हेराए गए रहन, तुम सब वैसे भागत देख के हो। का हेराए गए रहो? हेराए गए रहो? अरे यार, अरे तो पहिले तुमका बताओ चाहिए। इसे हम बताओ, 3 दिन से चल रहे हैं पैदल। तो गाड़ी ना ले पावत हो? अरे गाड़ी वाड़ी सब रास्ता में छीन लीन सारे, दू ठेलुआ मिला, छीन लेत रहे। हाँ तो भैया ऐसा है कि हमरा घर पर तो भुसैली पुरवा। हाँ, हाँ, सही बात। सही। तो मने तनी छोड़िए यार, हम रास्ता है भूल गिन, का बताओ। का साहेब यार बात करत हो, हेराए गए हो, इतने पढ़े लिखे हो, पुलिस हो, इंस्पेक्टर हो। तुम बताओ, हेराए गए हो यार, साहब। हेराए गए तो हेराए गए। आईडी कार्ड, वाईडी कार्ड। ना बोलो मैं यार, साले पूरी वर्दी को महतारी करे हो। अरे बताओ यार, रास्ता बहुत दूर, तुम सब लाओ घुमाए फिराए साले के हैं। अरे चलो यार साहब, तुम। देखिए साहब, तो तुम पहले हमको तुम बताओ। हाँ साहब। तुम सब बताओ, 1 घंटा से हमको तुम लोग बताओ घुमा रहे हो कि ये यू खंतिया, यू चकलैया, अच्छा। मने बताओ, बताओ भुसैली पुरवा भी ना आया बा कि आ जाए, तुम सब साले घुमा रहे हो फर्जी। साले तुमका का हो गया? साहेब आए तो तुम्हारा क्या है? ए, ए, तुम्हारा सुन, ए, ए, अरे, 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 आओ भाई, इधर आओ, इधर आओ। अरे जल्दी आओ, चालान काटे, जल्दी आओ, चालान काटे, इधर आओ। अरे, अरे साहब, हेराए गए हुआ, चालान काटत हो, चलो घर बताई। कुछ खर्चा पानी मिल जाए, कुछ। खर्चा पानी मिल जाए? दे, दे। तू साले कहीं है? कहने वाले। अरे, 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 भाग, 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 देखो। अरे बताओ। साहब, हेराए गए हो, चलो पहले घर तो हुआ। तुम सब बताओ, अत्ते मुरहा हो, बताओ सर, हमारा तो चालान के पैसा चला गवा। अब मिल जाए, चालान कट जाए, 500 मिले, तुम वैसे आराम से फ्री में है। और घर गए जाए देर होता तो। चल, फट चला गया, चल। बता रास्ता जरा बता। साहब, तनी घाम अतना है मने। हाँ, घाम तो मने होई तो। तनी 500 रुपया लाओ जी, ते ठंडा समोसा लेई। ठंडा समोसा लेई है? हाँ, ले लो, ले लो, ले लो, ले लो, जाओ, पैसा ले लो, जाओ। हमहू पियायो। हाँ, ठीक है, अरे मार जाओ, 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 जाओ। तो साहब, वो बुनटनिया का बोलत? अरे तुम थम्स अप लाओ, 95 वाला सब पी लेंगे, जल्दी लेके। मन चमड़ा? देखो, सब चमड़ा मड़ा ना कहो, हमरे बहुत नाम निकाल चुके हो तुम। अब गुस्सा लगे जात है तुमरे ऊपर खाली। तो अंगूरी का करते हो यार? पर तुम्हें तो उल्ट दियो। अच्छा, यही बताओ, साथ में कहाँ है वो जो है, वो भंगीवा? अरे, लाओ, फोन लगाई यार, टाइम बहुत हो गया, हाँ, सही कहा। पूछो सारे सब जो परेशान है यार, जो है, फोन मिलाओ तो थोड़ा अंगूरी ले लिया। T, T, Tata, T, T. अरे मिलाओ जल्दी फोन है साले के। हाँ बताओ, ठंडा लेके बारा के साथ ठंडा होए के बारा लागत हमें। है साले इतना घाम परेशान करे हो तू, पता नहीं कहाँ गए। अरे भाई बार ना भाभी हो, ना बोली हो।